गाड़ी वाड़ी पोछ ली, चली घूमे। एक जोड़ा तैयार होइ गवा। का रे? का बाबू? सबकर रिजल्ट निकला था, ते का करत है यहाँ घरवा? तू खाली गाड़ी के चक्का चाट है, और कुछ करबा ने? का करब रिजल्ट निकाल के, उ तो हमें खुदे पता चल जाए। हाँ, हाँ, तू बड़का गवर्नर है ना, इस मास्टर तोहरे घरवा आई जाए लेके। का बाबू, हम खाली तोहरे नाते पास ना भए, नहीं नंबर फाड़ के लियाई। हाँ? तू कहे रहा ने कि तै पास हो जावे तो हम खुशी के मारे पागल हो जाब। हमके बाबू पागल हो जाई, फेल हो जाई। अरे हम पागल हो जाए, हो जाए, लेकिन ओकर नंबर लियावे चाहे ना। अब बोल, जो अच्छा पता कर कितना नंबर पाए है, समझे नहीं? हम पास हो गए, चलते अब चच्चा के मिठाई खियाई, पूरा गांव मिठाई। अरे चच्चा। का बेटी? नमस्ते। अरे खुश रहा, खुश रहा। आवा, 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 आवा। अरे चच्चा, हम पास होइ गए। अरे बाप रे, ते पास होइ गए? हाँ। अरे ते पास हो, कितना नंबर से पास भए ताई? 600 में से 700 नंबर पाए। 600 से 700 पाई गए? हाँ। 100 ठे एक्स्ट्रा? ठीक? एसएससी कितनी संस्कारी लड़की बा। और तै सरवा, खाली गाड़ी पोछ और घूमबे खाली। नालायक है तोके। चुप, बाजार से कुछ लिया। तो मिठाई उठाई खिया बिटिया। हाँ। जा, जा तो, आराम से पढ़ो तू। हाँ। अब तो फेल तो होइ गया भाई, भाई। हाँ, फेल होइ गया तो कुछ करबा ने। ए बाबू, एक बात कही। बोल, का कहबे, बोल। कनवा हियाँ करे। अरे बोल, हम सुनत है, बहिर ना है। 25 रुपया तक घूमे जाती। 25 रुपया लेबे तो घूमे जाबे? हाँ। कहाँ जाबे घूमे, हाँ? बजरिया से घूम के आवत है। अरे पास होता तो एक ही ऐसन मतिन गाड़ी और ले ले आइत, लेकिन तू फेल हो गया तो का ले तो है? साइकिल से जा। एक गाड़ी बटवे के रहा, दुइ गाड़ी का करबे लेके? अरे बाप रे बाप, गाड़ी एक हम लगे चलावे, एक तहूँ चलाए, लेकिन जब पास होते तब ने। ये देख ना, संस्कारी लड़की रही, 6 में से 700 नंबर ले आए हैं। मास्टरवा घूस दे रहे हो तब आएगी 700 नंबर। आए? वो मोदी सरकार में? और का? मोदी के चापे नहीं? योगी पास कर देने, मोदी चापे नहीं, योगी पास कर ई बाप रे बाप, तब ते तोके डायरेक्ट नंबर लिया चाहे। अब कैसे बताई? अब तू मैं पैसे 25 रुपया न देते ही ना, घूस का देबे? चल, चल, ना तो साफ के ना, गाय बकरी कुछ डाल दे, तब खलिया तो तोके दे दे, ठीक है? जाके हम बाजार घूम के आओ, तब कुल करब। जो से जो, जो फरसाओ। दे पैसा दे। और सर रिजल्ट निकलवाए ले, हाँ, ठीक बा? पैसा दे। जो हमरे पैंट में झुले ले। जौन नालायक लड़किया बने, चल लड़का। अरे बाप, चला, हो गया ना। केकर फोन आवत है? उठाइए ना, उठाइए ना। हेलो, हाँ, हाँ, आवत है। कहाँ आवे के हो? बगीचा के लगे? ठीक हो, बाबू बहकाए है, आवत है, रुक जा। ठीक हो, ठीक हो, आवत है। अरे राम रे राम, अब सुबेरे काल बनवाई थे। बाप रे बाप। अरे, ई गवा का? ई गवा बिना एक दाईं कह दे तो बिना पूछे चला गया। इतना नालायक बाने, बतिया मारना सुनते। राम रे राम। अब देखा, अब पास होता है तो आगे ना, नाम लिखाए।